और काका? बैठो, नीक है, नीक है, बैठो। ए, कतनी देर से बैठो अच्छे? अब यहका ना बताए, हम घड़ी देख के ठे नाहीं बैठन रहा। तै कुछ पूछे के रहा तूसे। तो पूछो। तो ई बताओ कि मर्द मेहरुआ के का नाई देखत है? अच्छा, ई अनहोनी लेके आए हो। अनहोनी? और का? अतरे बड़े कलाकार हो तू, सुना है, तो तू तो इका जनते होइहो, पुरान आदमी हो। तो वह तो हम बतावा कि तू अनहोनी लेके आए हो है। बताओ भैया, मर्द मेहरारू का का नहीं देखत है? समझे वाला तो कुल समझत होइहो भैया। ये मान लो अलोल पता नहीं कहाँ चले आए। अलोल? तब? अरे सवाल है भैया, सवाल। जे समझे वाला तो समझत है भैया, समझत हो, हैं? कि मर्द मेहरुआ के का नहीं देखत है? नहीं तो पूछा हम तूसे, उनसे काहे पूछत हो? अब उनसे न पूछी, जब जानित है हम कि तोहरे अंदर तनिको ज्ञान नाम के कोनो चीजे नहीं है, तब उनसे न पूछी। नहीं तो उनसे काहे पूछत हो, जो हम पूछा तूसे है, तू बताओ। तो हमरे समझ में तो नहीं आवत है कि मेहरुआ के मर्द का नहीं देखत है। हम तो जानित है कि कुल चीज देख लेत है, अंगूठा से लेके हुआँ चुरकी तक। तो का मतलब तू नाहीं जानत हो? अब जहाँ तक जानकारिया है, तहाँ तक हम बताइत है। हाँ। हाँ। अब कुछ बहुत ज्यादा अगर तू जानत हो भैया, तो तुहिन बताए डारो। हम बताए? तोहार बियाह भा है? बियाह भा है? हाँ। अरे, चार ठो लड़के हैं, बियाह के बात करते हैं, मतलब हम रड़ुआ बैठे थे। तो अपने मेहरुआ के तो तू देखते हो। तब तो हम बतावा है। जब मेहरुआ तोहार पैदा भई रही, तब देखे रहा ओके लालन पालन कौन में भा रहा? वो तो नहीं देखा, बियाह के बाद से देखा, उससे पहले नहीं देखा हमका। वह बात है। अच्छा, तो यह मतलब मर्द मेहरुआ के बचपना नहीं देखत है, हैं? बस, समझ में आई गए? आई गए भाई, आई गए। हाँ। अच्छा, तो एक बात हमार बताऊ। पूछो। अब तू कहो तो हमहू के एक बात याद आइगा ना। तो पूछो। ई बताओ कि मर्द मेहरुआ का का नहीं करत है? सब कुछ तो करत है। खवावे, पियावे, पहरावे, सब कुछ, सब तो कुछ करत है वो। हैं? सब कुछ तो करत है वो। का बचा ओमहा? नाहीं, कुछ है जो नाहीं करत है। सोचो। हमरे हिसाब से तो भाई तो कुल ही करत है वो। खवावे, पहरावे से लेके सब कुछ तो करत है वो। एक है जो नाहीं करत है। का नाहीं करत है बताई? तेल बुकवा। तेल बुकवा नाहीं करत? हाँ, ये तो भाई नहीं देखा। हैं? नहीं देखा। मर्द मेहरुआ के तेल बुकवा करत है? हाँ। तो कहाँ आए और हटो चली कहूँ घूमे। ए भाई, नहीं रुको। का बात है? बताओ, हाँ, बताओ। हमें रास्ता बताई दो, गोंडा का कौन गा है? ए, हमसे कोई अठेर पर बोलत नाहीं है, और तू हमसे काहे बोलो? बताओ, बोले, काहे बोलो? अरे, जरूरत रहा तब तो बोलेन तूसे। हमसे अठैर पर पूरे जवार मा कोई के मजाल नाहीं है जे हमसे बोल दिए। तोहार हिम्मत का है हमसे बोले के? अरे, हैं? आखिर काहे के नाहीं बोलत है? हमसे नाहीं बोलत है, हम बहुत कुत्ता आदमी हैं, जानत हो? लागत तो नाहीं हो कुत्ता हो। ए, चले जाओ ठीक से। ले फिर आ गए। तेरे को क्या लगता था कि नहीं लौटेंगे?